हेलो। हेलो, हाँ। कहाँ हया? रहे कामे पे तो। कब के हम जोहत है, कुछ जरूरी काम रहा, अबे तक आया नहीं। का है, ये बताओ, टाइम ना है हमरे पास। टाइम नाही ना, इतना जरूरी काम रहा घर मा के रति चला आवता ना। हाँ। हाँ, तो ई कहत रहे कि हमरे पास टाइम ना है, ना बात करे के, ना काम करे के, हम करे का है? रख फोन। रुका नदीगाड़ू, अबहीं हम तोहें बताई थी। उठाई दे फोनवा ते, उठावा, उठावा तो बिजी ढेर है। हेलो, हाँ, चिंटू के मम्मी बोलत है, खाली है ना? अच्छी हाँ। होता चलित घूमे। अच्छा, चिंटू के मम्मी मतलब पड़ोसनिया हो, उनके घर बोलिए का? हाँ। चला ठीक बाटे भैया, तब आवत है यार, कुछ काम धंधा ना रहा, बाहर बैठो की, अब वहीं आवत है। आवा नदीगाड़ू, हम महीन बोलत है, तहार मेहररुआ। आवा तो यहाँ अरे राम रे, का